वह रिश्तेदार आइ गए। आवा रिश्तेदार, आवा। भैया, पालागी। आयुष्मान। पालागी भैया। और सब बढ़िया, जा पानी लेके आओ। ठीक है। बैठा। और ठीक ठाक है भैया? हाँ, सब बढ़िया। ला रिश्तेदार, पानी पिया। हाँ, पानी पी लीन जाता है, बहुत पानी पिए ही। का बताई, बियाह में तोहरे आए ना पाइन है। अरे, कौनो बात यही वजह से हम कहीं जाई, नेउतवा दे आई भैया के, नहीं भैया का कहिहैं। अरे, ठीक है, ठीक है। भैया हो, आपन नेउता ले लिया आई। अरे, नेउता कौन बात है? ए, इनका लेके जा, पतोहिया का आशीर्वाद देवावा और उसे पतोहिया देख लिया जा। हे भैया, हम पतोहिया सबेरवा इंस्टाग्राम खोले रहिन है, वही भैया नाचत देखिन है हम। हम कहा पतोहिया देख ले, जानता है ना, ई नेउतवा ले लिया, बस खाली हम चला जाई, जानता है ना, ई नेउतवा भैया ले लिया, चलते भैया, आए, पालागी। तबे त कहिन का जरूरत रहे इंस्टाग्राम में तुहें रील डाले का? तबे त कहिन काहे हमारे एको नौतवे ना आए कि ता मुँह देखाइया कहे। हैं? एक तो लव मैरिज तोहार बियाह करिन, ओके बाद एको दहेज ना मिल्या, मारे सब हमारे गोड़ दे, भागिए साले।